एक आदमी फुकौना बेवड़ा बाटे। कुछ जब माँगब तो एकर कमाई में आग लग जाई, जर जाई, सुलुग जाई, कहीं हमरा कमइया ना। खाली बात ना, एकर बिटिया बेटवा ई ऊपर पड़ जाए। एकदम आज जिंदगी नरक। आज फुकौनू अइला त इनसे पूछब कि तू कमाए जाला कि भौजी के ललकी पियरकी देखा जाला। एकदम हमार जिंदगी रद्द हो गल घरे बियाह करके। हमार बाप का आँख फूटल रहल, हमार मतारी का आँख फूटल रहल। एक तो फुकौना भूजल है, निकोलल नहीं, लिया के हम फंसा दे। अगुआ कर जवानी में कीड़ा पड़ जा, पिलुआ पड़ जा, अगुआ फुकौना के, एके भगौती के लूटले। करे, अरे लड़का बड़ा सुशील है, बड़ा सुंदर है, सांवर है कासे, लेकिन कमाला। अरे तो हाँ फूकलेस, कमात ह कि जाके डोमे का बाँस चीरत हउआ, एके भगौती के लूटे जाला। भौजी के ललकी देखा जाला, पियरकी देखा जाला, हरियरकी देखा जाला, करियई देखा जाला। देख फुकौना, देख आज तो आता कैले ना, नैहरवे आज हम जाब। तोके फूक करत है यहाँ आके बैठ के का हाँ, हाँ कैले है रे? अच्छा, ई बताओ, तोरे लाज ना लगत हउए? का लाज लगी? तो खाली बियाह त कई लेला। हैं? और टिक पर बैठ जा। आई।